सरवा हमका ईंटा फेंकवावत है, उसी मसाला बनवावत है। ठेकेदार कजनी कहाँ गायब है, न खाना न पानी दिहे बाटे। गहन गांड मरावत है, ये हमसे का मतलब? दिन भर न पानी न दाना, ईंटा दिन भर ढोवा, उ मसाला ढोवा। जा छिनारी के, हम आउ जात लड़ाई, ईंटा सीटा, गांड मेरा आवे। ठेका में आइल बानी पहिली बार, कामे खटाई तनी ए ठेकेदार। ई भोसड़ी वाला ठेकेदारवा पता न कहाँ चला गवा। दिमाग खराब कर, न सुबेरे से खाना न पानी देहे बाटे, मूड खराब होत, हमहू चला जाओ कहीं। एक मिला बाद सार पता न कहाँ से नीचे ढोवत है। मुझे बड़ा सरल सरल काम हेर लेहे हैं। काम लगाए दे यार, देखाऊ ना आई है, कितना करेन, कितना ना आई। चली देखनी आई क्या, का करत हैं सारे, चाहे सौदा हो, तीन तीन लेबर लगा हैं। चली देख ले। कहो कैसन बैठा बाटा? अरे बैठन रही त और का करी? अरे बैठे रहबे, कमो करबा। चुप भोसड़ी वाला ठेकेदार। सारा ठेकेदारी तोरे गाँवे में डाल दे। अरे सार, हमहिन गरमाता है तू, हमहिन अबे कामे उधर है, हमहिन गरमाता हुआ तू। गरमाई ना त और का करी? सुबेरे से पानी दाना पूछे है। चुप भोसड़ी वाला, दाना पानी दे, पैसे दे। चुप भोसड़ी वाला ठेकेदार, ये फरसो देखा थे ना, गड़िया में डाल दे। जा तू भोसड़ी वाले, काम ना कर। ले। ना, यहाँ आओ, यहाँ आओ। जा तू, जौन मन कहे, जौन ना, जौन मन ना उहे करावा। भोसड़ी वाले, ठेकेदार मन के बात के है। दे भोसड़ी, पैसे ना दे तो, बट जौन मन कर। आए, आए, आए। काम के है ही। पैसवा थन गणिये में हथवा डाल के निकाल ले। अच्छा, कौन लेबर हो काम बताओ? ठेकेदार तू है हम। अरे हम जानत है ठेकेदार है, लेकिन तोहने सथवा ही रहत है ना, बताए दे, हम सोची पूछ ले, पता चल जाए कहाँ है उन्हें। ना बताओ तो हम जाते हेरिन ले। कर कैसे तैं नाश्ता करता है? दिन भर ये करबे नाश्ता, ईंट और हो गए। ईंटा ढोए के भाई बैठते ना है भाई, अपने पैसे के चाय पानी खरीदत है, यहाँ 1 रुपया देत है, अपने पैसे के नाश्ता करत है। ठेकेदार ठेकेदारी के ना रहा, मारा सर के परवा ईंटवा फाट गया तोहार। अरे सारन, कुल मिला हमें बिगाड़ता ही है, हमें लगे ठेकेदारी छोड़े पड़े भोसड़ी। यहाँ से चाय नाश्ता भेज दिए। आज ई जौन देखता है, तो उठा के मारम ना, तो ठेकेदारी गणिये मोली आ जाए। कर चाहे जिन कर, कहाँ गरमात है इतना? चाय अपने गणिये में डाल ले। चाय पिए तही। तो भुगड़िया ले को पैसे नहीं देतो। जा, जा, तोरे से ठेकेदार बहुत मिले। आज चार चार दिन से काम करत हन, लिहाड़िन बनवत हन यार, एक मशीनी घर ना बनाई पाएन। ऐसी बढ़िया सारन ठीके दे दे तब। एक तो सारे लेबर ना सही हन, कुल गरहे काल सारे इतना गरमाने हैं हमारी। चली देखी का करत हन, बनी कि नाई। वो देखा, लेबर है, लेबर ने काम करा करा है। क्या ज्यादा गरमाओ जिन करा हमका, ना निकाल दर दर गाने में राजा दुना जनी। यार हे, जल्दी जल्दी काम करा, ठेकेदार मादरचोद आवत है भाई। बहुत जल्दी गरमा। हाँ, भोसड़ी वाला। भोसड़ी वाले इतना दिन से काम करते हैं, पता नहीं कहियल करही, पैसे बनावत हैं रोज। का रे, कई दिन में होए कमवा? आ यो मादरचोद नहीं बक बक करे सारे। तो भोसड़ी वाले मिस्त्री बा, तो ऐसे काम करबे तो के करवा रे काम? 10 दिन में घर बनावत हैं। ए ठेकेदार, ज्यादा गरमा जिन, बताए सही। इका कन्नी देखा था ना, उल्टा के गली में सीधे निकाल ले भाई। अरे ए मिस्त्री मादरचोद, हम ठेकेदार है तई रे। अरे ठेकेदार मादरचोद, ठेका ले लिया अपने यार, बहुत बड़ा राजस्थान से है। ऐसे ठेकेदार जाए तेल ले और घर बने चाहो जिन भाई छिनारी, हम जाते घरे। तोरे से ठेकेदार ना हमको बहुत मिल जाएंगे। जा भोसड़ी वाले भाग कर, भाग। सारे 5 दिन में ये इतना जोड़े हैं, अरे ये इतना घर जोड़ान में, रस की मिस्त्री हो गया तो अपने बहुत राजस्थान था बुझ रहा हूँ। मादरचोद, झूठ लेबर हैं, दिन भर चिल्लात रही सारन, नाश्ता लियावा, हे लियावा, हाउ लियावा, कहाँ से लियाई नाश्ता? पैसे मिलबे नहीं करते नाश्ता के। एक तो ससुरे के अब 150 रुपये कम दा, उहू में सारे गाँड फुलाए लेही, मुँह फुलाए लेही। कहीं हम कल कमोई नहीं आउब, मिस्त्री सार हुआँ जाए के ऐंठा बा, लेबर हुआँ जाए के ऐंठा हैं। अबे सारन काम न दे तो खाए पे मर जाए सारन। पता यही रंगदारी बहुत है। ऐसा लेबर मिस्त्री जाए गाँड मरावे सारन, काम न दे सारन ने, खाए पे मराई, भीखे मंगी सारन। देखित कौनो ठेकेदार के लगे जात हैं सारन, ये गोसाई गोसाई गा हैं ने, देख के लगे जात हैं।